अंजलि। का? घरे हम सामान धरे रहे, एको सामान बा तो हमार? ना ले हम भौजी। तहीं चोराए, तोरा सिवा केउ हमार सामान ना छुअत है। हम ना ले। एको ना क्रीम पाउडर हमार बा, मैं सिंगार हम कुछ ना ले। तोरे सिवा केउ ना छुआ, तोरा भाई ना भाई बता दे तू। हम कुछ ना ले, भाई बताओ, हम कुछ ना ले। तू हमेशा जब हम करो जी कहा, हम कुछ ना ले ही। ना, ना ले। दाऊ तेज भाई रख ना। हाँ, तू झूठ बोला तो हम ना ले। ते ना मैं आपन देखा मैं बता दे, तोहार मैं बताई तू झूठ बोला तो। झूठ बोला तो ही है। हाँ। ये तो झूठ बोला, तोहार बाप माता झूठ बोला ही, ऐसे हमका लगावा तू ना। हाँ, झूठ तू बोला तो हमार नाम लगावा तू। ज्यादा भी सामान ना, मैं यहाँ तो भाई तोहरे बतावत ही हम। नो भाई बताओ, कहते भाई हम ना ले, तब हमार नाम लगावत ही। तोरे सिवा के है घर में, हम ना ले, तू ना ले, के ले? हम ना ले, तब हमका झूठे नाम लगावत ही। ज्यादा हमसे बाहर ना लड़ावा। काहे भी ना, जब झूठे कहबू तब का? छोट बड़ा कोनो भाई नहीं है। हाँ, जब झूठे कहबू तो काहे भी ना छोट बड़ा कदा भी। काम करा बस हाली हाली। अपना जा लाली लिपस्टिक लगाई पसरा। अच्छा, तुम्हार लाली लिपस्टिक हमार साउ सिंगार देखबू? तू काहे मेरे लगावत हू? तू काहे मेरे साउ सिंगार करत हू? तू केका देखावे के? कहा तो हम तो केहू के ना देखाई। हम तो तोरे भैया के देखाई। तोरे भाई बाप के कमाई लगावत है का हम? और का? हमरे भाई बाप कमाई नहीं लगत, हमरे मनई परानी के लगावत या नहीं कमाई? ना लगावत है हम अपने भाई बाप के, अपने माई बाप के कमाई लगावत है। अच्छा, जहाँ जाओ वहीं ना उनका कमाई लगाओ। और का? भैया सास ससुर के नहीं लगावे के है कमाई। अरे, ई का होता है तुमन क्या? का बताएं, एका बिगड़त गया। मेकअप सामान रहन, सारा सामान चुराए चुराए ले गए, पता नहीं का खाई ना डाली। भैया, हम ना चुरा, हमका झूठे नाम लगाते हैं भौजी। ज्यादा बोलू जिन, बोला। ये बताओ, जब वो कहत बाटे हम सामान ना ले, तो काहे बरे ओका बिगड़त एकरे सिवा केउ ना चुरा, ठीक है, ज्यादा जिन बोला अपने बहिन के दिन। काहे ना बोली? काहे बरे बोलबे? तैं ले बिट्टी? ना, हम ना ले भौजी, हमका झूठे नाम लगावत है। मार बहन, एक ही अगर ज्यादा झूठ हमारे बोलबू तो। हम ना लेबे, ना ले, तब के ले घरे में से? सामान के ले आए? बहुत बोले बैठा बहिनी कही। ले ले अपने माई बहिनी के रहा, हम जाती अपने नैहरे चली जाए। जब होए नैहरन, नैहरन, नैहरन का सुनता बे, हाँ? नैहरे जा। ना भैया। जा तैं नैहरे, जा। देखी तब। लग रहा। आ, जा। भैया गाड़ू, जा। ये कौन लेके तू? ये अब हाँ, हम फोड़ दे तो का। हम ना रहा भाई। जा, जा देखी। चल तो का पहुंचा रही, चल। लिखाई दे, भाई, सड़ जाबो थाने में। बताओ। हाँ। काहे बरे ओका हमेशा देख के जरत रहत है, हाँ? ना जरे, माँ मेरे को समझ काहे बरे छुआ? मेकअप हम तो हम उतार दिया सारा मेकअप कर दिया। ला मारा, ला मार देखा। भैया, हाथ मारे जोड़ का? जी मारा, मारे का क्या? ये बहुत हाँ? मार कर रहा। जी मारा। नहीं, ठीक रहा। मरवा के देख, छाती का देख, पहले देख, हाँ। कैसे काट जाते हो, तोरे हाँ। लड़की तोर पाछे ले दिबे उ। लाई लही के रहा है अपन ही, छाती दाब उतार जाए दुनू भाई अब आए हम पीट के धाई दे ना एक बार। मन देखा तू मारा तू, बहुत मारा। अच्छा, हाथ जोड़त है जी मारा। ए भाई जी मारा। अरे का भरे? का है, का बा, का बा? हाँ, काहे के मारी, का लगाए हाथ? या एस पूछा बाबू, ई कामो करत यहाँ तबो ओका मारत बिगड़त। का बात नहीं, का बा, बतावा। मेरे को सामान धरा रहा ना, सारा सामान चुराई ले हैं। पूछा तो का होई, बतावत नहीं आई हैं। ये बिटिया, बात ऐसा है, तोहार छोटवार बहिन है, समझ गया। लड़के आया, अब मान ल लाइन लेहे होए, तो ओका समझ बूझ के आपन समझाई दे, बुझाई दे कि बिटिया, तुहूँ के ऐसे ना करे चाहे। अगर लाइन लेहू तो बताई दे तू कि भौजी, हाँ, हम लाइन लेहे आई। ठीक है बिटिया, बात सही देखा ना, छोरा रतिया झूठ है के। अब भाई, तो का हम थकरिया। तू इतना मारे बिना हाथ दांत छुटा रहा था। मारे ना है बाबू, जब देखा घरे अच्छा, चुप रह, चुप रह, चुप रह, चुप रह। तब वो का गचर गचर बोलत ही, हाँ, उल्टा सीधा। सारा काम हम करी, बनाई खियाई, हम तनी झाड़ू लगाई, हाँ, बहुत चीज दिखाती है। अच्छा, तो का तो चुप ही रहे। चुप रहो, कहा था लगा दे, अपने भाई बाप कमाई लगावत है, हाँ, ले। ए, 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 दुल्हन, ले, चुप रहा, चुप रहा। हे बिटिया, जा, जा, मिलजुल के काम कर। दारू गांजा पी कहीं है, आप बतावा, आप बतावा बाबू, गांजा दारू पिए अच्छा, हम कहा था, चुप ही रहो, चल बहरे, चल। बाबू। चल बहरे। कहीं जात है, मूड बना, मूड बनावत। बाबू, एक का सही से रहा है, और का कहत लोग का बिट्टी बिगड़े उगड़े जिन, समझ्या? हाँ, दुल्हन, अरे, तोहार छोटवार बहिन है, जनता ही यहाँ। अब लड़किया आया, तो समझाई दे, मकरा कौनो बात होई। अरे, बिट्टी जिन समझा, इनका समझा, जौन दारू गांजा पी कहीं, कहीं मूड देख ले बाबू, अब हमार मूड खराब होए बस। हम कहा लागा में इनका बल बे फिर। अरे, जब पियत होबे, तबे तो कहत बा। अब हम देखे था। देखा पहले इनका अब हम देखे बाबू। नहीं, देखा यार, देख ले बाबू, अब आए ना हम। अच्छा, अच्छा, ऐसा करते हम कबहूँ पिए है बाबू। ऐसा करते, चल बहरे चल, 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 चल बहरे चल, बताई। अब बोले जिन बिल्कुल। दुल्हन, हाँ बाबू। दोनों जने समझ बूझ के रहा, समझू, तोहार छोटवार बहिन है, ओका एकदम बिल्कुल प्यार से रखा करा। अगर तोहार कौनो सामान लई लेबे, तो ओका प्यार से समझा दे। बिटिया, तुहूँ ऐसे करा करा, समझू? ठीक है बाबू। भौजाई ना, महतारी या, समझ ले। ठीक है। अच्छा, जा, जा, अपन काम धंधा करा। अरे यार, जौन पुरानी आइटमवा हमार रही, ओसे आज मिले जाए के बा, फोन करे रही कि आवा मिल ले। आज चलते चूड़ी बेचे के बहाने मिल के आऊ। चूड़ी वाले भाई, रंग बिरंगी चूड़ी वाले भैया ले लो, भौजी ले लो, चूड़ी ले लो बहनिया, आओ चूड़ी ले लो, आओ चूड़ी ले लो, चूड़ी, रंग बिरंगी चूड़ी। अरे चूड़ी वाले, हियाँ आवा, हियाँ आवा, जल्दी से आवा। का का बेचत हा? चूड़ी है और का? यार, बैठा तनी से, ये सुना। ठीक से तनी दे हा। जैसे ले, जौन रे। कहाँ रे हाय तू बेचत रहे इतना दिन? अरे, ऐसे गाँव घूमत रहे। तोहरे बिना तो हमार मन नाहीं लागत रहन है, चूड़ी तू बेचे लाग गया। का करी, ढूंढत रहे कौने कौने हो, बताऊ है? फोन के तोसी हम बात करे, बताए गाँव देश हम बताए। तबे तो हम आए हैं, तबे तो हम आए हैं। चला, बहुत अच्छा है। अब चूड़ी उड़ी है, बतावा, कै रुपये के देता है? अरे, तोहरे लिए सब फ्री है। मेरे लिए फ्री है? बहुत हमारे जाने मन तो बहुत अच्छा है। अरे, केसी बतलाती है के यार? चली लगे तो बताई से। बतावा, कितने के देहा तू? तोहरे लिए सब फ्री है, करेजा। हाँ। ये भगवान है, ये कहाँ तू ऐसे चूड़ी उड़ी बेचे लागे? अरे, तोहरे चक्कर में पागल हम चूड़िहार बन गए। तोका ढूंढत ढूंढत कहाँ रहू? तब तो बहुत अच्छा करे हैं। बहुत अच्छा करे। हाँ, जौने समझा, तोका जैसे अच्छा लगे कितने वैसे देहा बोल। ई पहले बतावा। अरे, तोहरे लिए सब फ्री है, का बताई रेट? बाटे नाई हमरे, चला घरे में हम तू रेट सेट चला छोड़ा मार गोली। हाँ। तब चला, जल्दी चला। हाँ, भाई से, ये भाई जैसा परा रहा है, चला घरे में। अपना से हमरे घरे केहू ना, ना बुढ़वा है, ना हमरे आदमी हो। तब आवा चली। हाँ, चला अपने से। चला, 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 चला। हाँ, चला। हाँ, हाँ, चला। के आई? केकरे साथे जाता है रे? हाँ? अरे, हम कैसे बतलाता है? हम चूड़ी वाला है, चूड़ी बेचे आए। हाँ। चूड़ी लेते रहे हो? आई कहाँ तोहर चलाई के बात करती जा? अरे माई, पहले सुनबा, जा रे घर में पैसा लिया आवाई, ये चूड़िया ले आई। अरे तो वो के घर में जाब जरूरी है? तोरे हमेशा ही शंका बना रहा था। अब पागल, हमार दिमाग जिन खराब करे, एका कहत है चला घरे में। हाँ? एका नाई कहत रहे, हमके धाई दे, हम आवत है पैसवा लइके, तू सुना। हाँ, हाँ, हम खड़ा होई के सुना तही राम, हमरे आगे हमहिन के चूतिया, हाँ? हमेशा ही शंका में मर जाबे। शंका में? लागत आए शंका में तू मर जाबे। हाँ, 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 तू चाहे आज तो तुम मारे बिना छोड़ा। अब ये बता, काहे हमका मारत है रे? काहे हमका मारत है? मार से मार है। ये बता, झूठे रोवतिया, हाँ? रोवतिया झूठे के। ये बताओ, का चक्कर है तो ना बता, का चक्कर है? हमारी पुराना प्रेमिका है। प्रेमिका है? प्रेमिका है? तो प्रेमी रहन का रे पागल? हाँ? तो प्रेमी रहे? आज आवे बाबू तो नाऊ बता, कान कैसे हमार बियाह करवा देहन, मारे से एकदम जिंदगी हमार। जा बाबू बताई दे, जौन करे के बाबू, जौन करे के कइ ले। जा, एकरे साथे जाबे का तैं? हाँ। हाँ? का बा रे? का इतने लगाए रहा थे जब देखा था? हाँ? सही कहे, हम लगाए हैं, ये देखा, चुड़ियारे के साथे चुम्मी चुम्मा करत रही ने। अब भाई सतु सबरी जब भाई करा, भाई से उल्टी सीधी बात कर रहा था। अरे मान ले चूड़ी वाला आए तो चूड़ी पहिनत होई, तो का ते बिना मतलब के ई लगाए रहा थे? ई बतावा, हाँ। हमार बाबू हाँ। घरा में जाए कि का करे, पैसा घरा में दई जात है। हाँ? तू नहीं घरे? नहीं बाबू, हाँ। के धरा रखे रहा, हम आवत है घर से, इनके सुने हम जानत है, यही झूठ बोलत भाई। आए, आए। हाँ, यही में गलती बा। पूरा बस, बस। शंका हमारा मरत रहा थी। शंका हमें हरदम शंका में रहा। ऐसा काहे शंका करत रहा थे? शंका बात करता। हाँ। ई कहत बे। हाँ, का कहत? का कहत बे? कहत बे, आवा चली घरा में देई। अबे, बताओ, पैसा घरे में केहू देत है? अरे, तो घरा में से पैसा ले जात रही होए। तो हम और का दूसर कहत है, पैसो केहू घरे में से दे? हम वो घरे में घुस के। समनवा लेहे जाई, आ जाते ही घरा में आते ही देई। हाँ। ये इनका सुने का दे के पैसा बहरे धरा था। त उहो के लिया जाए बाबू जरूरी है। उनका लिया जाए कहत रहे थे, का हो भैया? ई बतावा तोहका कहत रही का कि चला घरे मा? नाही कहत नाही रे। कब ये ते काहे के इतना मौका में लंग लगावत रहा थे? हाँ? ते मारे बरे खोवा हाथ ससुर। चली जाब ना, तनका कभो जिंदगी में बियाह न हो। अरे, अरे बिटिया, तू चुप रहा, एक हम जानत ही नालायक है। हाँ, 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 जाते चली जी। ये बतावा बाबू, इन्हन बैठ कहानी का मर ऐसे नहीं ठौलियल करत रही। अरे तो चूड़ी का ऐसे पहिरावा जात हवे? अरे यार, पहिरे ही तो हथवा पकड़े के तो पहिरे ही। बाबू, यही हम देखे तब हमरे जान लग, हम कहे, "मर इन्हन कहानी का ऐंठवावल अरे, करे।" ऐंठवावल ससुर, तोका चूड़ी कबो पहिरे आ का तई, हाँ? अरे, जे चूड़ी पहिरा तू है जानत है, जे चूड़ी पहिरा तू है जानत। दिमाग खइया यहाँ पागल है। अरे, हम जानत है। दिमागदार होते तो ऐसे कहते ना। अरे, हम जानत है दुल्हन ही ऐसे है, ऐसे है ये भाई। आई जब पकड़े तो कहा, "आ, धीरे में।" एस कही जात बा। अरे तो तू भाई तोहरे के दबावा जे तू ना हाय करबे। उतना निक दुल्हन के कभो बोला जिन कर। तोका कई दाय समझाए हम। अच्छा एक बात का भैया, ई बतावा, का बात गया? तू सही सही ईमानदारी से बताया। ये हमार पुरानी आइटम रही, हमका बुलाए रही। देख ले। हम आए हैं। कहो दुल्हन सही कहत बा? हाँ बाबू। तब का करे के तू आऊ हमरे खिया? नहीं, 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 और पाछा लाई ले। एकर मतलब हमार बेटवा सही तू गलत, हाँ? ऐसा करा, अब तू भैया तू लिया जा, को लिया जा, लिया जा, हमरे तरफ से लिया जा। अब ऐसा मेहरारू हम करे, हमरे घरे न चाहे, हम बगैर पतोहू के रहा चले, लेकिन एस मेहरारू न चाहे। तू भैया आशिक आशिक आया है, लेके जा। इन्हन यही कहत रहन कि चलाओ चली घरा में कुछ देबई तोहका। अरे, बतावा, घरे में हम समझ गए बेटवा, समझ गए, समझ गए। हमार प्रेमिका आया। हाँ, हमार प्रेमिका। इनकर पुरान आशिक है। हाँ, मिले आशिक है, आशिक है। अरे माया। जा, जा, भाग, भाग यहाँ से, भाग, भाग यहाँ से, भाग। ऐसे, ऐसे जमाना आ गया, भाग। जा, तू भाग, भाग यहाँ से, भाग। जाओ एक साथ ही। हे, हले अपन चूड़ी फूड़ी लेके जा, हट यहाँ से। बेटवा। हाँ बाबू। बहुत अच्छे मौके पे तू पहुंच गया है, एकर गलती पकड़ी गई। अरे बाबू, तू तो ओका बहुत बाही लूटत रहे, नीक या हमार पतोहिया, ऐसी आए, ओसी आए। हम नाहीं जानत रहे बेटवा कि इतनी कुलटा नारी बाई, समझा? नाहीं, हम नाहीं जानत रहे। अब का करी?